तू? ताजमहल आगरा में बाटे कि हियाँ अयोध्या में बाटे? चला सब जने आपन हाजिरी बोलत जा। चोरे। हाँ गुरुजी। ई का? अरे हाँ गुरुजी, कह दा प्रेजेंट है। प्रेजेंट है गुरुजी। अरे पागल है का? अरे टुअर। अरे तो नमवा के रखवाइस? अरे हमरे दादा खाए रखवाए। यार ये चोरे सोरे नाम नहीं जाना, हाँ? ठीक है, बैठा ठीक से। खुशी। जी गुरुजी। ई का बारे? आई गुरुजी। तोका ये पढ़ाया जाता का? कह दा प्रेजेंट है सर। प्रणाम गुरुजी। खुश रहा, खुश रहा। गुरुजी, एडमिशन करावे का है। होई जाए, होई जाए। का नाम बा तोहार? हमार नाम है संजय। संजय। कई साल के हा? 33 साल। 33 साल के हा तू। तब तो तोहार सदियो दियो होई गो। हाँ, तीन ठेकेदार है। तो का करे तू पढ़े आवा था? का ठेकेदार है, कौनो चीज पूछा सवाल वाल तो बता नहीं पाई, तो यही सोचन हमहू पढ़ ली। ठीक है, चला बैठा। ये हो, अब लागत है अपने चाचा के साथे पढ़ा जाए। हाँ यार, लागत तो है। सब्सक्राइब कर दो चैनल को। तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो यार आज। मेरा गुरुजी मजा लेता है। मजा ना लेता है, पढ़ाई कोनो उम्र नहीं होत, बहुत मारब, सीधे बैठा रहा। खड़ा हुआ तो। हाँ गुरुजी। का निहुरा खड़ा हुआ, काफी खड़ा हुआ। माता का इंग्लिश में का कहा जाता है? मदर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। शंभू खड़ा हुआ तू। पिता का इंग्लिश में का बोला जाता है? वाह, बहुत अच्छा। संजय खड़ा हुआ। जी गुरुजी। बहन का इंग्लिश में का कहा जाता है? सिस्टर। वाह, ये कितना हंसा था, कितना बढ़िया पढ़ा, बैठा तो। बहुत बढ़िया। तू खड़ा हुआ। चाचा को इंग्लिश में क्या कहते हैं? जी गुरुजी, चादर। कहते हैं? चादर कही जात है? अंकल कही जात है। चाची का इंग्लिश में का कही जात है? गुरुजी, एंटीना। एंटीना। ये पढ़ा था? ओह नो! एंटीना कही जात है? आंटी कही जात है, आंटी। गुरुजी, आंटी। कौन है यार? और चाची के लड़का का कही जात है? गुरुजी, एंटीवायरस। ये पढ़ा जात है? ये पढ़ा जात है? देखला, देखा, हमें मारता है। गधा कान का पढ़ाई। ओह नो! ये तो मुंह घोर दे सीधे। खोला किताब। ये वायरस नहीं कहते, कोरोना वायरस। अच्छा, तू मारे रहा। ओह नो! सीधा देखा, तू खड़ा हुआ। अब का हो? खड़ा होबा, तुसे फिर पूछा। ये बतावा, ताजमहल कहाँ स्थित है? गुरुजी, गुरुजी, आगरा में। गलत जवाब। कैसे गुरुजी? आगरा में ना बा, अयोध्या में बा। गुरुजी, ये सही बताता है वो। अरे यार, गुरुजी कहा था सही होए। हम ना पढ़ब लिखब, जाते ही तू गलत सलत पढ़ावत है। हाँ, जा भागा, ये अयोध्या में बाटा बताता है। आगरा में बाटा। हाँ, जा भागा। कोई भी पढ़ौबे करे, अब जा तू सही है ना? ए, यहाँ साले कोचिंग पढ़े गए तो सड़किया कहाँ घुमा रे? हम ना जाब उनके यहाँ पढ़े। हम पूछिन ताजमहल कहाँ बाटे, तो हम बताइन आगरा में, तो कहता हुआँ अयोध्या में। वो कंटा मारब साले, अबे झांझे रे, सार चेहरा बन जाए साले। गलत गलत पढ़ा दिन, हम ना जाब पढ़े, जा। हम तो तोरे मास्टर को देखी साले, तुम देखी हम साले पढ़े भेजी थी, साले घुमाता है, चलो साले। पकड़ बस्ता पकड़, ला, चल, चल आगे चल, साले। हाँ, कान बहिर होइ जाए साला। ओह नो! लाल किला कहाँ स्थित बा? मुंबई में गुरुजी। दिमाग का खराब बाटे का? हट! मुंबई में बा कि दिल्ली में बाटे? ए, ए मास्टर, ए। कब किधर कंडीशन पढ़ावता हो? का कंडीशन पढ़ाए? पहले ही बताओ मास्टर हमें, तू ताजमहल आगरा में बाटे कि हियाँ अयोध्या में बाटे? हाँ? ये क्वेश्चन गलत बताएन, तिरतिना चला आया। अब ऐसे बतिये यार, बतावा। 4 महीना से ना फीस जमा बा, ओकरी ता ना आया फिर। अरे, किसके देते हैं, का बोलते हैं? जहाँ तू उधारो ना लेता रहे दुकानिया पर से, सीएम के वहीं तुम आवत रहे तो सीएम छोड़ छोड़ लिए वहाँ पैसा। अच्छा, तो मतलब हम फीस दे रही, तू लाए लाए फिर नहीं दे रहा है? हमार छोड़ लिए तू। हम फीस जमा करके दियत रहे, उनका दिए दियत रहे। छोड़ लिया। अब बस ससुर उन्होंने दुकानी वाले के हम आज खटिया खड़ी कर दिए साले। अब पढ़ा करा, चल बैठ, काम करा मास्टर। तू ना ताजमहल आगरा में लेके आवा और फीस हम तहार देबे, ठीक है? ताजमहल आगरा में ना है, जब तक फीस जमा न करबा तब तक ताजमहल अयोध्या में रहे, अयोध्या में रहे। ना है तो काम करा, तू ताजमहल आगरा में लेके आओ, तहार फीस लागी फिर। चल रे भाई। हाँ ठीक है, चल बैठा। अरे कितना हमने पढ़बे, फीस ना जमा करे के है, बोलूं भैया बोल के बोलो ऐसे। पढ़े लिखे के नहीं रहा। अच्छा, आप सब जने बतावा, ताजमहल कहाँ स्थित बा? आगरा में। अयोध्या में स्थित बाटे? अयोध्या में स्थित बाटे, कहाँ कहाँ स्थित बा, बताओ? अयोध्या में। अयोध्या में? अपने पढ़ाई रहे अयोध्या में। हाँ, तो अब ताजमहल आगरा में स्थित बाटे। कहाँ स्थित बा? अपने तो पढ़ाए रहे, जब बताओ थी तुम्हारे। हाँ, तो अब आगरा में आइ गवा बाटे, अब ताजमहल आगरा में चला गवा, अब आगरा में स्थित बाटे। कहाँ स्थित बा, बताओ सब जने। हाँ। ए गुरुजी, आपन घर तोरी जमीनिया पे ले, तो आपन जमीनिया हमें दे देबा? का करे? हम लेके आ रहे हैं। चुप मार के सीधे बैठ जा, ज्यादा तोरे नौटंकी आवत है। खड़ा होते हैं। का तीन चीज गलत ना पढ़ा दे, भैया बोला लेके आवत है। अच्छा, ये बताओ, शाम के कै बजे ले पढ़ाते हैं? गुरुजी, अगर किताब उठा ली तो 9 बजे तक ले, अगर मोबाइल उठा ली तो 2 बजे। तबे उबे करत है। आवे जाए के नहीं, 2 बजे पढ़ती मोबाइल। बस। अच्छा संजय, ये बतावा, मंकी कहाँ हिंदी में का कहा जाता है? कि बंदर। देख के बताओ ना। आपकी शकलियत देख के बताओ। हमार शकलियत देख, बंदर है, दिखाती है का? दिमाग खराब करे पड़े यार, सबने की ये बकवास करे आवत है। अच्छा, हम ये बताओ जा कि तोहरे चारों जने में से सबसे ज्यादा लंठ के बाटे? गुरुजी, हम है लेकिन आधा। अब आधा के बाटे? गुरुजी, आप। देखा नहीं पड़े, बता देती। एक और सफा के क्या कर, ये मार के मारे हाथ हम पार्टी का बाद में। कौन किताब कुछ करे है? ए! ये हमारी का है? ले, ले, पकड़, पकड़। अरे, आ बस।